कहो काका। होई भैया। ई बतावा, ई का कहता है? ये तो दवाई है। अरे यार काका, तोका ये लेके रहन त यार, पहले बता देता यार, हमार हर्जा कराए दे। पहले तोका बताए, दारू लेके था क्या? यही बिना हमार पेटवा पिरात रहन। जानता है गर्मी बहुत क्या, अब एक मारब ना, एक ही पेट एकदम ठंडाई दिए। हाँ, बोला। अबहीं हम कहाँ है, हमरे पास समय ना आया है। अच्छा, रुका, देखत ही। ओए, हियाँ आवा। का बा? तनी प्रतापगढ़ बस अड्डा जाए के है, जाबे? हाँ, हम ना जाए पाउब, गाड़ी उड़ी में हवा हइये नहीं है। अरे, एक जने कहा तो गाड़ी में हवा ना, एक काम करा ना, कह दे कैसे चली आवे टेम्पू से, हम ये डंगरी से लियाई लेब। चली आवे? हाँ। के आवत है? अरे, तोरे भौजी के बहिन। अच्छा। चला ठीक है, टेम्पू पकड़ के आवा, हैं? हाँ। कोई, ई का करता है? हवा भरते हैं। काहे भरी? लिया आवा जाए क्या है ना? अरे यार, अबे तो कहे जाबे नहीं करब। अरे सढ़ुआइन के बात ये है। मतलब हवा मुँहे से भरे लगे हैं? तो भराई न का? जाबे लिया फिर? हाँ, चला जाओ। अरे उनका हम बता दें टेम्पू से आवे। अरे फोन कर, कहते रहे दे, रहे दे। तो हो यार, एक एक निपोरा करत है। बता दे, सत्यम आवत है। हेलो, चला ठीक है, वहीं रुकी रहा, बस अड्डे पर रहा, जात हाँ सत्यम। हाँ, आराम से आओ, नहीं तो बहुत हरामी वहाँ है। बता दे, चश्मा उश्मा लगाए रही है, करिए करिए। कौनो जरूरी है? जींस के पैंटो पहिरे रहा। चिन्हत यहाँ तो वो जान जइहें, जाबे तो। चला ठीक है, रखा। कई दिन रही हैं भैया? अरे यार, पहले जा लिया क्या, पता ना कितना दिन रही हैं। जा। ठीक है। ए, का? आराम से लिए गए, रास्ता में पता लग छेड़त रहे ना, पिठियो लाल कई देब, इहो बताए देते हैं। तो आदत बहुत खराब है, हम जानत हैं। जाबे न करी, जा तोहिन चला जा। नाहीं जा, अब हम नहाए जात रहे। हे भैया, रुका, रुका, रुका। हाँ काका। कहते तनी दवाई चले के रहन। हाँ तो जा लाए ले ना। अरे हमका लिया चलता। अरे काका, हमका बहुत जरूरी रहन है ना, जात रहेगा तुम। अरे कहाँ जात रहा, जरूरी है भैया, पेट बहुत तेज पिराता है। अरे काका, हमरे भैया सढ़ुआइन आवत हैं, उन्हें के लिया आओ जाते, बस अड्डा पे खड़े होके लखत यहाँ। अरे यार भैया, उनका बाद में चला जाए, हमका दवाइया दवाई दे, ना कुछ हो गए तोहरे नाम लागे फिर। अरे यार काका, काहे फंसावत है हमका? अरे फंसावत नान भैया, जान लगी। ए काका, अरे समझा यार हमार बतिया। अरे हमका दवाइया दवाई दे भैया, ओकरे बाद तू चला आया, चला जा। चला, बहुत तेज पिराता है। अरे हूँ, हमरे सढ़ुआइन लखत यहाँ। अरे माई रे, अरे दादा हो, चौकत है यार भैया। अरे यार काका, समझा करा यार, केहू और के साथ चला जा। अरे खड़ा तो है, ढेर देर से केहू ना देखाता भैया। चला, चला यार। का यार, दवाई के साथ क्या है ना कहे तो। फंसाए देखे। बस भैया, बस, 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 ये रोक दो। हाँ। भैया, एक बंटी बबली दे देता। इसका है ना। कहो काका। होई भैया। ई बतावा, ई का कहता है? ये तो दवाई है। अरे यार काका, तोका ये लेके रहन त यार, पहले बता देता यार, हमार हर्जा कराए दे। पहले तोका बताए, दारू लेके था क्या? यही बिना हमार पेटवा पिरात रहन। जानता है गर्मी बहुत क्या, अब एक मारब ना, एक ही पेट एकदम ठंडाई दिए। मारा झंड कह दे यार काका तू। का झंड कह दी ना, लियाए चला, हमको भी छोड़ दे जहाँ से लिया यार। अब पैदल चला जाए, समझे कि ना हम? अरे, अरे यार, अरे यार, भैया यार। का बा, तेल चुक गया? ले यार, चला यार। बैठा। अब ओकरे बाद चला जाए तू, जहाँ जाए को सड़ुआन लिया हो, का लिया हो। अरे अम्मू भैया, छोड़ दे यार। हम काका अब कतहू ना छोड़, बता देते, अब तू सीधे चला जा, हमका जाए दे, समझे कि नहीं? अरे हम तोके घर तक छोड़ देबे। और लेकिन एक चीज और याद कर ले। का? अब तू बीमारो रहबे ना, तबो तोका दवाई लियावे ना ले जाब, समझे कि नहीं? अरे यार, इहो दवाई है भैया, झूठ ना बोले तोसे, तो रिसियाई जाता है। अरे, तो हम सोची ता यार, पेट पिराता है, सही सही तू डॉक्टर खिए जाबे यार, तू ठेका पे जाता हमका लियाइ के। पेट हमार सही से पिरात रहन, एका ना पाए इतना रोज रखी ना, तो हमार पेट पिराए लगा। अरे तोका यार काका, आज जा मिले के रहन हमका, हमका यार जरूरी है, सड़ुआइन हुआ हमरे भैया के लखत यहाँ यार। अरे अब चला जा, सड़ुआइन लिया आला, 10 मिनट बैठे वहीं और का। 10 मिनट का, बस 1 घंटा होइ के महाराज झंड कइ देत है। ओ, ए भैया, ए, रुका यार। का भा? अरे यार, बहुत टाइम से मिल गया भाई। असल में यार, हमरे गाड़ी के यार पेट्रोल खतम होइ गया है भैया यार, तनिक यार गड़िया दे देता, 2 मिनट लागत लइके आई था। ए भैया, हमका माफ कर देता यार, हमका बहुत जरूरी रहा, हमका जाए दे भैया। अरे तो कोनो गलती तो ना करे यार, माफ करे वाली यार। भैया, हमका देर होती है, हम रुक ना पाउब, ना गाड़ी न दे पाउब भैया। का यार बात करे तू यार, गाँव खोई के यार रुकी ना पाउबे, यहाँ हम फंसा है यार, तोका देर होती है यार। अरे यार, हुआँ हमरे भैगरा का सड़ुआइन है, बस अड्डा पे रुकी, यहाँ इंतजार करती हैं यार, आई जाई लिया आई। अरे तो यार, हम कहा तई इंतजार करती हैं, जैसे इतना देर, उसे 2 मिनट और रुका बस। 2 मिनट के चक्कर है, मारा काका बेका होगा थी, मारे यहाँ 1 घंटा झंड कइ दे, यहाँ वहीं दौड़ाए, दौड़ाए। यार भैया उतरा यार, नाराज ना हुआ यार, हमार तनी गड़िया देखे रहा, हम लइके आई गए, बस जल्दी जाओ, जल्दी आओ। ए भैया यार, हमरो मान ले भैया। अरे यार, अब मतलब यार, गाँव का आदमी हो कि तू यार मदद न करबे हो हमार, आय? याद करा जब फंसा रहे है एक दार रात मा, तो हम ही लइके गए रहे, रस्सी खींच के ला रहे गाड़ी। हाँ भैया, हमका सब याद है, हम कबो न भूलत है एहसान जान। नहीं भाई, भूल गया तू, भूल गया यार, एक गाड़ी ना देता भाई, तू बतावा, हमरे गाड़ी तेल आज खतम न भो, तो हम चरौरी न करी तोसी इतना। अरे भैया, सड़ुआइन के यार लिया। अरे तो यार, सड़ुआइन के यार के उठाए ना लइ जाता है, कह दा कौनो होटल में 5 मिनट चाय पिए, बस पहुँच जाबे। अरे सोचा ना राजू, उतरते हैं यार, उतरा है फालतू यार, तनी देखे रहा हमार गाड़ी बस, वो यूं का यूं आए हम। भैया यार, अब तू टंकी पे जाबो करबे फिर लावे? अरे नहीं यार, टंकी पे ना जाबे। तो? अरे वाह, जौन काका के दुकनिया बा, बस भन्न से लइके आए हमकी। हाँ। अरे यार, तू सब यार, ई समय आज मिले के रहत यार तोका सबका। यार भाई, नाराज काहे होता है यार? गाड़ी आखिर दे दे, नाराज काहे होता है? नाराज हुआ हो जा। भाई, जल्दी से आया मालिक। हाँ, हाँ, तुरंत यार, देखत रहा, बस घड़ी देखत रहा, 2 मिनट में आओ। ए, आज के दिने खराब है, हमारे एकदम मारत हैं, झंड कइ देता है। खाना ले भाई। आ गया, भले कहा मालिक। का बा, लेट होइ गई का? नाही, बहुत पहिले आइ गया। 5 मिनट को 10 मिनट कह रहा, 5 मिनट पहिले आइ गया। ए भाई, इतना निक निकाय के हमका गाड़ी देहा यार, तेलो ना मिला कतौ भाई। का मजाक करता है यार अब तू? अरे मिला होत तो लइके ना आइत यार, हैं? अब हियाँ से निकले गए जौन आटे बाबूगंज वाली टंकी पर। हाँ। ऊ पहले बंडा वाली पे देखे। अच्छा। अब बंडा वाली पे ना रहे। हाँ। फिर निकले आगे, हम कहे नहीं कहीं बाबूगंज वाली पे देख ली, हाँ। वो भी खतम रहा। फिर पुन्ना हम कहीं लगे हाथ देख ली, वो भी खतम रहा। फिर कुछ सुझा ना, सीधा दाब दीन कटका, कटका गए तो झंड रहन। आज पेट्रोलवे पूरा साटे जाए। तू यार कहा यहीं काका वाले दुकाने देख के आवत ही। उनका दुकानिये बंद रही यार, तबे तो यार बंडा गए है ना, तो हमरे पागल कुकुर थोड़ी काटे आ यार, उतना दूरी जाबे। अब जितना तोहार गाड़ी आज चला दिने कर, उतना पेट्रोल तोहरे केस लाई ले हो, तो हम चला जाइत। तू सब यार कैसे इंसान है यार, तू यार लौट जावे के रहने, बतावा हमका देर होत है। अरे तो यार भैया, हम कहे इतना दूरी आए तो यार 10 मिनट का रास्ता है, मार दे के जान मिलिन जाए यार, 2-3 लीटर लाई ले तो चलत यार एक आध दिन। मारा यार, हमार तू सबके यार दिन खराब कर दिया। हमारे सड़ुआइन का कहिए? अरे सड़ुआइन कुछ ना कहिए, चहिया बोले रहे पिए के कि नाहीं? चाय ना लुआट बोले रहे हैं। का यार, तो का यार एकदम कंजूस है दोनों भाई यार। हमारे सड़ुआइन होती नहीं, हमका कहा बताइए भाई, फोन लगा दे यहीं से यार, उनका जूस वूस लाई पिया हुआ यार। तू अब टाइम ना खराब करा, समझे कि नहीं? हमका जाए दे, पता नहीं का सोचिए सड़ुआइन। अच्छा रुका, गड़िया बगल कइ देत है भैया। जा, हम लोग चला जा, जा। आज सारा दिन खराब होइ गया हमार। आज के बाद तोरे सब चक्कर में कबू न परब। भाड़ में जा तू सब। लुआठ तेलो खतम कर डाए यहाँ।